हे अजिया सासू, कहि दियो डोलची चली चले मेलवा। चलबे रे झिनकुआ तहूँ? अरे मनिया, तुहसे आपन देह तो सम्हरी नाहीं, और हम डोलचियो भेज दी तोहरे लोग के साथे। अच्छा तो बताओ आजी, का ले आए तुहा करती मेलवा में से? हम बहुत कौनो खुश उस नाई बाटी जवन चल दियो मेला। जाती हो तो एक ठू आँखी में की सुरमा ले आयो, सुरमा। भौजी चलब हमहू। हमहू चलब रे भौजी। केहू जेंट्स चाही साथे मा, हम्मे लिहे चलो। आ तू पिल्ला भर के काव कर पइबो, जेंट्स चाही साथे? भतारिया का लाला तो दोनों जनी जाते नाहीं, तुहाँ लइ जइहैं। अरे काहे नाहीं लइके जाइत आजी? जब उनके लोग गए बियाहे मा वहीं रहि गए तब का करा जाए? यहाँ से जात है अपने नैहरे और नैहरे से दोनों बहिन चली जा भारी मेला देखे, वहाँ से नजदीक बाय। और वहीं से अपने भौजी ओजी के लइके जाबे, कोनो इतना छुट्टा छिरिंगन नाहीं है कि खाली दुई बहिन सबसे ऊपर होइके चली जाई मेला देखे। जानत हो भौजी, हम कहे रहन नरदाय भैया चिरकाहे भैया से कि एक बोलेरो चलत है, चला चलो घरे, अब बियाह निपट गए। जयमाला परे के बाद राती मा बोलेरो मा हमरे लोग बैठलिहन चलायन और दतुला बुआ कुल लड़कवे रहे। अम्मा अम्मा कहिन कि तोहरे लोग जाओ, बिहान जब लड़की विदा होइके आई तो वही साथे घरे आई जाबे। तो वनहु दोनों जने जेंट्स होइके कान का करे करती रुक गा हैं। जान परत हमरे मौसी के सथवा वनहु लोग आई हैं। एकर बात ना सुने तन्हरे रे, आग लगावत है इहो झिनकुआ। अरे झिनकू आग ना लगावत हन, तू आग बुझावत हो, बड़ी होशियार हो, अपने घर का ऐसे कुल तू अपै लियो। हाँ, वह मेहरऊ नहीं का रुक गई है, नीक नीक बहिन बिटिया सबका जुटी हुई है, उन्होंने निहारत हुई है, ही नाते नहीं आए हैं। जब रात मा जयमाला पड़ गए और एक बिलोरा मा घर का कुल लड़के आवत रहे, बड़की माई वाई कही कि कुल लड़के चला जाओ, आज भी नहीं दुल्हन के साथे हमरे लोग आए, वही गाँव दुल्हन हुए। तो वह मेहरऊ जान के रुका है, निहारत होइहैं गोरहर गोरहर। हम तो कही थे दीदी, एला मेला ना चलो, चलो वहीं पहुँचा जा बड़की माई के यहाँ, देखा जा कि कई बिटिया यहाँ ही कुंवार सुंदर। हमरे एक जने कम ना है, बहुत चुप्पा हवन, हूँ निहरता होइहैं, नाते रुक गा है। कहत रहे कि रात मा चला जयमाल परे के बाद खाए वाए के। और गए हैं, वहाँ रुक गए, मन लागे लाग। अब मेहरारू है तो ना मन लागत, ना है ना तो छुट्टे छिरिंगन भा है। रहे दे रे मोइली, चला जाई मेला मा, हमरो लोग निहारा जाई, बदला पूरा हो जाई। काव कहू, काव कहू, इतना बहिरो नाई है। अरे खबर सुनाए परा, कहा तू मेला मा चल के हमरे लोग निहारा जाई, हाँ? मने बताओ, उन्हन लवंडी निहारे तो तोहरे लोग लवंडा निहारबू? ऐसे होई अब? काहे नाई ऐसे होई? वह देखो मालती चौहान, बिसड़ू रजवा केहू का चाहत रहा राधिकवा का, तो मालती चौहानो अर्जुनो के चाहे लाग रही, बात बराबर होई गा रहा। अरे अइया लोग, उ बात बराबर नाई भय रहा। वह मत देख, वह मरिन, वह मरिन। अभी देखो के के मरी। ओ देखो बुढ़िया का कवन खबर मिला है कहाँ से? अरे जैसे हमरे कहे का मतलब ई है रे कि ऐसन कुल जेकरे घर मा कांड होई जात है, तेकरे घर मा दुई मा एक जरूर मरत है। बतिया हमरे मनवा पहिले आए रहा कि दुई मा एक मर जइहैं, बात खतम होई जाई। अब झूठो कुल मिला का करत है, व्यूज पावे के चक्कर मा डारत है। लड़के का का होई, इनका का होई, उनका का होई, केहू कुछ नाई होई। 8-10 रोज मा जब रिपोर्ट निकरी, रिपोर्ट जुरते नाई निकरत। और जब रिपोर्टवा निकरी रही है, तो अगर जेल में जाए लायक रही है, तो जेल में चला जइहैं, नाई जाए लायक रही है, तो बाहरे निकल जइहैं। कुछ दिन बाद बियाह हो जाई, खेला खतम। ऐसे कुल होत है, ई संसार के रीति हुआ, संसार ऐसे चलत है। छोड़ रे अम्मा, उ कुल बात, कुल व्यूज पावे के चक्कर मा अंट संट ऐसे लिखत बाटा। अरे सब जानत है, मरी गई, एक दिन रिपोर्ट आई, जेल में जइबे होइहैं तो चला जइहैं, नाई जइबे होइहैं तो नाई जइहैं। अब मरत है कुल मिला उल्टा सीधा हरदम लिख लिख मोबाइल पे टांग देत है कि आओ फाट परो, टूट परो, देखो। अश्लीलता का अंत होत है, ऐसा अश्लीलता का अंत होई जात तो। अनाया माई कुल कहो, हाँ, नाई तो केहू का जान चला जात है तो ऐसा कहबू तू? और का? अरे वह सुथे इज्जत से बनौती बिडौआ तो आज और ना होत। बदिया मा अबही सबके दया लागत है, सब रोत बिलखत है, चलो ठीक है, हमहू रोई लिहे रहन मोबाइल में तनिक भर देखी का सुइया गिरी गए। लेकिन तो सुन, बदिया मा इहे कुल मनइये गरियइहैं कि एक अश्लीलता का अंत भय। अच्छा जाए दे बुढ़िया अम्मा, अब हमरे लोग का, जो तो हमरे लोग का मर्दू अइहैं, पूछिहैं दोनों बहिन कहाँ गई, तो कह दियो गई मेला देखा, अपने नैहरे जइहैं, इतना कह दियो नैहरे जइहैं। हमरे लोग अभी जाबो ना करी, इतना बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, पूरे घर का मनई बियाह में कहाँ, हमरे लोग जाबे ना करी ताजी। बकिल तो हमरे अम्मा भौजी सब मचाए ही करकच की बहनी चली आओ, चली आओ। आजी रे, इनके खानदान मा ताले का सिंगाड़ा बेची जात है। इनके बप्पा बोलवावत हैं कि दोनों बहनिया चिल्ला चिल्ला बेचिहैं मेलवा मा। हो, देखो झिनकुआ के दिमाग। हाय रे दादा, ताले का सिंगाड़ा हमार बप्पा हमरे लोग से बेचवइहैं। जा झिनकू। मने हमरे बप्पा दुई ठो नौकर राखि के बेचवाइ लेत हैं, ताले का सिंगाड़ा हमरे लोग से बेचवइहैं। हमरे यहाँ भरत भारी का मेला बड़ा मशहूर बा, ई नाते कहिन है कि बप्पा हमरे चली आओ बहिनी। तो भौजी का करी, हम ऐसे लटकी रही, नाई लइ चलबू? नाई बाऊ, नाई लइ जाबे, कोनो भरोसा नाई है, कब तहार मन बदल जा, केकरे साथे वहीं से उड़ दियो। ओ देख रे आजी, उड़ावत ही हम। अगर उड़ू ना, अगर सही मा ना उड़ू, तो जा टहरिया। कहाँ एकरे पंख लाग बा कि उड़ी जाई? कि नाई रे डलची दीदी, कहाँ तोरे पंखा है कि उड़ी जाबे? अरे उ दूसर मेर उड़ा का कहत ही रे, हम समझित है। आई चल रे भौजी, ऊ कुल मेर जौन उड़ैली वन्हन का सेटिंग रहत है तब उड़त ही हरामजादी निये। हम ऐसन वैसन नाई है। जा वहीं चल फिरक भतीजवा मेलवा में होई। भत रे हरामी नहीं कर। चल फिरक भतीजवा हमार का बिगाड़ लियो कहली। अरे ना जाए रे, के जाने चल फिरवा के भतीजवा से तोर बियाह उआह करवाई हम। हमरे मनम बाय बड़ा खेत वत बाय, यही गाँव निवासे गिर हुआ। ना जाए, अबहीं से ती दोस्ती वोस्ती का लागी तोसे तो गन्हाई जाबे। हाँ, ना जाए, एक दिन चल फिरा मिली रही उनसे बतवाए बाटी हम तोरे बारे मा। तो लइकवा सुन लिहे रहा, ऐसे लाग रहा झरुआ सुन ली, देखेन कि हो देखो सुन के भागा। तो कहूँ रिया तोसे सेटिंग वेटिंग मारे लागी तब तक गन्हाई जाबे। इज्जत से बियाह करा चाहित है। जाओ आजी, ऐसन ऐसन बात कहती हूँ। हे ऊपर वाले होइ जात बियाहवा तो नीक रहा। चल फिरा के भतीजवा का काव नाव रहा, भुलाई गया ना, ये होस होइगा, हौसिल्ला, हौसिल्ला, हौसिल्ला से होइ जात तो नीक रहा। ए आजी, यही गाँव मा डोलची बहिनी का बियाहवा तय कराई देबे, तब तो जानो नंदी बरहो मास नैहरे रही हैं। लागत रे दीदी, घर का खानदानी हुआ कि बिटिया नैहरे परी रहा। हाँ रे, देख दतुला बोछा कैले ही। अरे नाई हो, अरे चल फिरा अपने भतीजा का लिए ही गुआदा, लड़के वाले नाई होत रहे, तो बड़ा खेत है, बाग बगीचा है, भले यही गाँव में डोलचिया बियही रही तो का, कैसे नैहरे दौड़ दौड़ी आई अपन घर संभारी। हे ऊपर वाले, हमरे आजी का 200 बरिस जियायो, जहाँ चाहत रहे वहीं तय कराई थी। अच्छा रे आजी, हमरे दोनों बहनिया जात है घरे, केहू नाई है, तो तै काहे नहीं रिसियात झल्लात है? अरे का रिसियाई झल्लाई, जानी थे तोहरे नैहरे का मनई 20 दाई हमसे फोन कई कई कहे आवा बाटे, तो जब हम गार्जियन जानता बाटे तो हम रिसिया भला, कम से कम गार्जियन जान के कहिन तो। ए मारा खुशी खुशी भेज दी थे, जा अच्छा जा। आजी रे, ढेलाई का टेम्पुया कह दे चली जाए अपने नैहरवा तक, नाई तो बरोटवा तक बैगवा एगवा धई के जाबे तो हमार पिराई करे यार यहाँ। अरे ढेलाई का टेम्पू वम्पू नाई खाली बा, गए कारी का कुल्ला दवादी का लइका हम देखन है भेना हमें। चल भौजी, बैगवा ट्राली वाला हुआ, घिर्राई के रोडवा तक पहुँचाई दी हम। लाओ भौजी, ओ एक बैगवा हम लइ लेब, और एक ठू लइ लिहे छोटकी भौजी, तू ना उठाए वजन। हे, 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 होशियारी कम बुको, वही वर है, चल फिर घर, मार डारब तुहैं, जायो ना, शायद उनका भतीजा आ है। अरे दादा, ये अजियावा बूझ ही गए। अच्छा आजी, मालूम तब्बे कहत ही, रहे दो, हम छोटका बैगवा अपना लइ लेब, एक ठू लइ ली मुइली, और एक ठू झिनको घिर्राई के रोडवा तक पहुँचाई दी। उहे तो भौजी, वहाँ से तमाम कुल गाड़ी मोटर जात है, बैठ ली हो। हाँ लाला चल। आजी रे, सुरमवा नाई भुलाब तोर। अउ तनिको लइ आए मीठा मा, मीठा मा लइ आए बरसवाला, जौन ऐसे फोरि के मुँह मा डारो गलि जात हरिया। हमरे लोग के जमाना का मिठाई हुआ बरसवाला। कैसन हुआ थे रे आजी बरसोलवा? नाई जानत है, बरसोलवा गोल गोल होत है और चारों चारों कोन कैसे काटा रहत है, उज्जर उज्जर चीनी हवा। मैदा वैदा फेंटे रहत हरिया, तनिक भुकुस भुकुस होत है मुँह मा जब डारो, भुकुर भुकुर। ये तो आजी, एतना ललचाई के एक दाई कहती भुकुस भुकुस, फिर कहती भुकुर भुकुर। जान परत है मुँह म डारी उठा खाए लागे ता। ना मजाक कर हर घड़ी। लई आए रे न तो हिये, लई आए बरसोला। अरे आजी हेरब तब मिली तो लई आई बा। दीदी भाग चलो जल्दी, नहीं तो बुढ़िया अब फिर कुछ कह दे लई आए, एको रुपया दी नहीं, हम आग दाई ही कुल। हाँ रे सही, बुढ़िया होशियार ही। सोचती कि पुलुक पुलुक नैहरे जाती तो लाओ का पाई का कह दी। सही कहे ते एको रुपया दी नहीं। हाँ तो होशियारी लगाओ निकर दियो अपनो। डिमांडवा बढ़ते जात है इनका। चल रे बाबू, झिनको नाई देर होई। चलित तो है भौजी बैग लइका चौराहा तक, लेकिन तो 20-20 रुपया दोनों जनी हम्मे दिहो, बिहान मेला हुए। लइ लिहे बाबू, लइ लिहे, 20 रुपया में का जात है, दइ दिया। तब चलो, तब ठीक है। अरे, वो लइ आए तो? जी, अब चले दियो, अब बाद में बतायो का लावत है, बिहान फोन लगाई। हो देखो, का पता बिहान फोनवे ना उठावे तो? औ बिहान फोनवे ना उठाओ तो? उठाइब रे आजी, जाए दे बही। अच्छा जाओ, लेकिन उठायो। हाँ, हाँ, उठाइबे। चल झिनकुआ।